सात नदिया परवा से मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया अइलै रे ननदी। सात नदिया परवा से मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया अइलै रे ननदी। तब नाही बाबा बिदवा कैलै रे छोटी ननदी, कैलै रे छोटी ननदी। तब नाही बाबा बिदवा कैलै रे छोटी ननदी, कैलै रे छोटी ननदी। तीसिया कै तेलवा करहिया जरै हो ननदी, करहिया जरै हो ननदी। वैसै जरै जियरा हमार छोटी ननदी। अरे वैसै जरै जियरा हमार छोटी ननदी, हमार छोटी ननदी। अरे हरजइनिया भतारी काटव, खाना बनावत हिउ, खाना बनावत हिउ कि गौनैया गावत हिउ? आय, बताओ हमें, अबहीं ले खाना नाई बनी है, ई जून चढ़ गई है, भतारी काटव हरजइनिया। हे बूढ़ा हे, गारी दिहिउ ना, नहीं तो ठीक नाई खाई, समझिउ? वहाँ अपने भैया के लगे हम फोन मिलायन रहा, भैया हमार कहि के अबहीं ले पहुँचे नाई है, और जवन तू बैठ के गारी दियत हिउ, कब ले बैठ के बर्तन माजत ही, अभी मजनई नाई वरानी है कि मजनई वराई जाए। अरे मटकना भैंसियाओ, चकियाऊ, मने देखत हियो कि आँख दीदा सब चली गई है। कहाँ से हम बर्तन माज धोए के लायक तुहे दइ दी माई हमार, जौने लेखा तू बात करत हियो? देख लियो बूढ़ा, आज तू हमरी साथे, हमरी सामने नौटंकी करत हियो। जब कहूँ हमरी भैया के सामने नौटंकी करबू, तो तोहार हम इज्जत बाकी नाई लगाइब, समझियो? जवन हमार भाई भतीजा आए जाती हैं, जैसे सुनिउ है, तब्बे से तू कला मचाइउ है। ई नाई कहती है कि ओकर भाई भतीजवा आवती हैं, तो काहे हम कला मचाई, काहे रगड़ा करी? इतना नाई सोचत ही। तो आज तू बोलबो, तो आज देखियो हम तोहरे साथे में कवन काम करब। कवन काम करबी रे भतार काटी? कवन काम करबी? का करबी ते हमरी साथे मा? हाँ? बताओ, कवन लेखा ते काम करे जात हस? अगर कहूँ कुछ दिहियो गारी, त तुहका जवन तोहार चुरकवा है नाई बड़का, पकड़ के नचाई दिया भाई, समझिउ भैंसियो? जतने मोटान हिउ खाए खाए, उतना सारा तोहार चर्बी निकर जाई। दीदी हो, या दीदी। अरे बाप रे दादा, कहूँ हमरी पचन के गरिया सुन तौ नाई लिहे है हमारे भैया, लागत है मोहरिया पाई गई है। आओ भैया आओ, आओ, यह घरा मा हई, कहूँ दूसरी लंग नाई गई है, यह घरा मा खाना बनावत रही। आओ। अरे भैया, हई कुलिहा का हुई हो, पूरी खेतवा गिरगन्नवा तू उखाड़ लायो है हमरे खरती। अरे नाही दीदी, थोड़े के भर काटेन रहा, तब माई कहत ही कि जब कहूँ थोड़े हमरी बिटिया के घर मा लइके गयू गन्ना, तब ठीक नाई खाई, लइके जायू तो पूरी बोझ के गन्ना लइके जायू, तो यही के नाता दीदी हम पूरी बोझ के गन्ना काट के लायन है तोहरी घरे त्योहारी मा। जाए रहो हमारे भैया, जाए रहो, मारे पूरा खेतवा तू पाट छोड़ दिहो, नाश कइ दिहो एकदम से खेतवा ले। बताओ पूरी खेतवा चिक्कन होइ जाई कि नाई चिक्कन होइ जाई? अब हिये हम माई के लगे फोन मिलाई के बताई तहन कि माई तू ई कवन काम किहू है? मने बताओ भैया, पूरी खेत के गन्ना काट के लाइके हमरे मुहारा पर गाज दिहा है, उहो कहती है त्योहारी मा, और कुछ नाई पाइन है। एकादशी के त्योहारी मा हमें पूरी खेत के गन्ना दइ दिहिन है। हे दीदी, अरे देखो माई के लगा फोनवा ना मिलायो दादा, नहीं तो माई जो कहूँ हमें खाना बनाए के दियत ही, तो वह नाई दे हैं। कहिहैं दहिजरी पुतऊ तू यहाँ से वहाँ लकड़िया टारी करत हो, तुका खाना पानी कपड़ा लत्ता कुछो नाई मिली घर मा, तो हम कौने लंग जाबे दीदी, कौने लंग जाबे? तो ऐसन कुछ किहो कि फोन ना मिलायो माई के लगे, ठीक है? ठीक है भैया, जब तू कहती हो तब नाई मिलाई फोनवा, और का? आओ चलो बैठो, पनिया पियो। देखो कितनी बढ़िया बढ़िया पकवान बनाए दिहन है तोहरे खातिर। देखो कितनी स्वादिष्ट, कितनी महकदारी है। ए ललका, दखिनाही हो, ललका, ए दखिनाही, अरे तोहरे दुनहु जन अभी ले सुतबै करबू? देखो हमार भैया त्योहारी लइके आइन है, कितनी सारा गन्ना लइके आइन है, लेकिन तोहरे दुनहु जन अभी ले सुतत ही। ई नाई कहती कि उठ के अपन नहे नहाए धोए के जाई, पूजा पही कइ लेई, ओकरी बाद ना संझा के सिपोला पीटे जाए के है। तनिका भर तोहरी सबका चिंता खबर रहते ही नहीं है कि चिंता खबर रहे। केतना ले हम अकेले फइहाई, यही बात चिल्ला चिल्लात कर हमार गटई पिराए लागी है। अरे हे मोटकनी हे, अरे कुछ ना बलाओ रे, उन्हन के कुछ ना बलाओ, सूतत ही देर मा सुतबे किहिन है, तब जब निदिया पुरिया जाई त उठिहैं उन्हरे, तब ले अपन ते कमवा कइके खतम कइ दे। आ चल भैया चल, चल वही लगिया बैठ वही कमरवा मा, पनिया पी ले, खनवा निकाल के हम लाइत हन। अरे नाही दीदी, हम पानी पत्ता नाही खाब पियब, हले अपन गन्नवा ले जाओ संभाल के धरो, हम चलित हन अपने रास्ता। का बौरहा भया भैया, एतना दिन ले बाद आयो है, ओकरी बाद मा तू कहती हो जाइत हन, जाइत हन, मने भीजती हो कि कटिया दौनी शुरू होइ गई है। बहुत सही बात कहिउ है दीदी, बहुत सही बात कहिउ है, सोच विचार के। चार टराली धान है, वही डबरिया मा परी है। बताओ, मोटरहन कइ हेरत हैं, लेकिन वन्हरे ससुरवे कहत हैं कि जब तत्काली मा पैसा देबो, तब तोहार धान लाद के लइके जाबे, नहीं तो खरियानी मा परा रहि जाई। हे हमार भैया, जाओ, नहीं तो देखत हो बहुत चोर ठग लागे हैं, कब उठाए ले जाए, कब न उठाए ले जाए, कौनो पता रहते ही नहीं है दादा। हमरी कटाई नहा धान 20 बोरा, 20 बोरा धान के चोरी भई है, लेकिन बूढ़ा हमरे ही ऊपर, हमरे ही ऊपर निगाह गड़ाई है, कहत हैं यह मोटकनी भतार काटी 20 बोरा धान बेच लिहिस है चोराई कर। लेकिन भैया रामो राम सत्तो सत्य बताइत हैं, हम एक छटाका धान नाई बेचेन है। जाए रहो दीदी, जवन कहत हैं लोग तवन कहा दियो, जब कर नाई है तब वहाँ डर कैसन है? मैं कहत ही कहाँ अपन चिल्लाए फड़फड़ाए, वहमें तुम्हें कौनो दुख तकलीफ नाई है, समझियो? अब हम जाइत हन दीदी, अब हमें रोको ना, हमें जाए दियो। देखे रे भतार काटी क बिटियावा, देखे, देखे हमार भैया तोरे घरा के पनिया नाई पीस है, वैसे पनिया पियले चला गवा है, समझे? जाए कर वहीं कहूँ होटल मिल जाई, वहीं पर पानी वानी बैठ कर पी लियाई, लेकिन तोरे घर मा पानी नाई पीस है कि पानी पी लियाई। भतार काटी खाली तोर काला करतूती देखे के। हाँ? सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, ओ राजा घर आजा, करेजा घर आजा, देवरा मारल चाहे मजा, राजा घर आजा, हो देवरा मारल चाहे मजा, राजा घर आजा। अरे हई देखो भतारी काटौ लोगन के, कैसन लहरिया नींद मारे ही। ए ललकी, दखिनहिया रे, दखिनहिया। अरे बाप रे बाप, लागत है अन्हरे दुनहो मिली मरि गई का? आदिन उछिंदिर होई गई। का बड़की जीजी टर टर मुड़वे पकारत हिउ? जवन काम करे के होय तवन आपन तू कइ लियो, हमरी पचन के नींद ना हरामी कराओ। सुख से सूते नाई दियत हिउ हमरी लोगन का। अरे हरजइनिया भतारी काटौ लोग, मने ई जून ले चढ़ि गवा है, कबले तोरे उठबौ रे? तब से हम घर के पूरी काम कई भयन है। मने बताओ, आज भूखा प्यासा रहे के है, आज दिठवन है, एकादशी है, लेकिन दिठवन एकादशी के माना तो कुछ समझते नहीं हो तोरे। आ? बतावा हमें, ई कवन करम करत हियो, जवन केहू के रे अच्छा ना लागे। मने बताओ, टोला बेढ़ा मा सभे सुनी, तब कही उनके पतोहिया 10 बजे ले सूतत हैं। चली जा बड़की जीजी, चली जा, नहीं तो अब बहुत बुराई होइ जाई। जवन तू आई है मुड़वा पर कड़ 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 किहू है, जैसे लागत है कि थरिया पीटत हियो। ये दहिजरी पूत वाला भतारी काटौ लोग, आयन रहा कि हमारे भैया आयन रहा, आज त्योहारी लइके, देखो केतना ज्यादा कुल गन्ना लइके आइन है। तब कहिन रहा कि या दीदी, नाई है ललिका दखिनहा के दइ दिहो, सिपोलवा पीट ली है। तब वह आयन रहा कि नाई है हले तोहरे पचन अपन चूस लिहो दुइ एक पुअर है, ओकरी बाद ना अपन बचाई के रख लिहो, अब पछिलहरे सिपोला पीटे चले खाए। अरे बड़की जीजी, रुमवा मा कब आई हो? केहू से कुछ बतइबे नाई किहिउ है कि हमरी भैया आवत हैं त्योहारी लइके एकादशी के, आ? बताओ, अरे हमरे पचन का बताए दिहे होती तो तोहरी खाना बनावे मा हमरे पचन नाई लपटियाए जाइत, लेकिन एक जबान हमरी पचन से नाई कहिउ है। ऐसे चुप्पे चुप अपने भैया के बलाई के, ओकरे बाद ना फिर वापस पहुँचाए दिहिउ है। ई नाई कहिउ है कि ललका दखिनही से भेटाए लिए तब जाए। भतार काटौ लोग, उल्टा चोर कोतवाल को डांटे, हैं? वह वाली खिलकत किहिउ है। मने बताओ, भइया आए के मुड़वारी खड़ा होइके टर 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 बलाइन है। केतना जबान बलाइन है, केतना जबान बलाइन है, लेकिन एक जबान तोहरे दुनहु जनी मिलके नाई बोली है कि बोल दिही हुआ। कवन किरिया खाई लेई बड़की जीजी, कवन किरिया खाई लेई? भइया बलाइन है, लेकिन हमरी कनवा भनकिया नाई परी है कि कनवा भनकिया पर जात। लेकिन देखो, आज इत्तेफाक से हम एतनी गहरी नींद मा सूतेन है, एतनी गहरी नींद मा सूतेन है कि ओकर कउनो सवाल जवाब नाई उठती है। और तू इहो नाई कहियो है कि लाओ एन्हरन के मुड़वा पर थरिया बजाई देई, कम से कम एन्हरे दुनहा मिली के अँखिया खुल जाए। कैसे हम आई जगावे, हैं? कैसे हम आई? जवन उ पिचासिनिया, पिचासिनिया भतार काटी बुढ़िया ही, वहै रुआ के दिहिस, वहै टुआ के दिहिस। कहिस हमरी पतवहन के जब जगावे गइउ, तब ठीकौ नाई खाई। यही के नाता अपने भइया के हम वही खनहवा जहाँ बनावत रहेन बहिनी, वही से कहेन, "भइया जाओ, तू चला जाओ घर का।" भइया हमार खनवा नाई खाइन, पनिया नाई पीन, वैसे चल गई हैं हमरी घरा से। ऊ काहे बड़की जीजी, खनवा नाई भई रहा? भई रहा ललकी बहिनी, भई रहा, लेकिन बूढ़ा के डर का नाता भइया हमार खाना नाई खाइन है कि अब्बा जैसे हम खाना खाई मा बाझब, तैसे अब्बा बूढ़ा लगिहैं गरियावे पानी पी पी के। यही के नाता भइया हमार वैसे रुखे भूखा भागि गई हैं, एक पल एक मिनट खातिर नाई रुकी हैं कि रुकी जाए। अच्छा हाँ, ऊ कुल बात छोड़ो हटावो, जाए जहाँ रहे वहीं खतम करव। अब देखो, चलो अपन नहे सिंगारा उसिनन है, भइया हमार लाई के गन्ना दई गई हैं, ओकरे बाद ना गन्ना चूस लियो, सिंगारा खाई लियो, ओकरे बाद ना अपन नहे पछलहरे उठ के चले के होई सिपुआला पीटे, दलिद्दर भगावे। नाई जाबू त यही होई कि लक्ष्मी घर मा बास नाई ले हैं कि बास ले ले। त पहिले दलिद्दर भगाए के आवा जाई, ओकरे बाद मा तब जाए के कउनो काम करे के होई। क्या हुआ? बड़की जीजी, जउ कुछ हुआ, जउ कुछ हुआ, तोहरी सास हई, हमरी सास हई, ललका केर सास हई, लेकिन देखो, जबले मैं मरिहैं नाई, तबले ना तो हमरे पचन के महतारी लोग आवे केर सोचिहैं, और ना भाई भतीजा सोचे के कहिहैं कि जाई दीदी खिया घूम आई। काहे कि बूढ़ा के ढसक पर जाती है, सोग समाई जाती है, समझियो? आ जाए रहो दखिनाही बहिनी, काहे उ भतार काटी बुढ़िया मरबै करी, और काहे हमरे पचन के भइया भतीजा अइबै करिहैं। और चलो, चलो, देरी ना करो बहिनी, देखत ही वहाँ डबरी मा जाए के है, तो तोहरे पचन बहुत देर करत ही। अब जैसे एठैना से हम डोल के जाबे, तैसे अब फिर तोहरे पचन लहरिया नींद लियावे लगबू। अरे नहीं जीजी, नहीं, अब नाई लहरिया नींद लेवे खाए। आ चलो तू वहरी निकरो, सुपेलवा गन्नवा लइके, ओकरे बाद में हमरहू दुनो जनी निकरी त। हाँ, अब देरी नाई करबा, नहीं तो सुबियर हो जाई त कैसे घरा को लिपाई, लिपाई तो टाइम लाग जाई। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। बड़की जीजी, काहे नाई तू बोलत ही हो? ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। या टोला बेढ़ा बहिनी लोग, अरे काहे देर किहे हई हो? उठो चलो सभे जन मिलके सिपोरा पीटे डबरिया मा, काहे नाई चल के निकरती घरा मा की दादा? तोहरे पचन तब और देर किहे रहते हओ। ई नाई कहबू कि जब दलिद्दर भगावे के है त तनी सौकियरे राखी, काहे कि सौकियरे वन्हरे भाग जाए, सौकियरे लक्ष्मी जी आइ के घर मा बास ना लियाए। जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया, जदुआ हमारे तुहे सुगना बनइहैं, दीहैं पिजरवा में डाली हे बलमू, दीहैं पिजरवा में डाली। जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया, दिहल पिहा केहू के न पनिया, दिहल पिहा केहू के न पनिया, जदुआ हमारे बंगालिनिया, जइहा न पुरुबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। देख ले बाबू भैया, आज एकादशी रही, आज एकादशी रही। एकादशी के दिन हमरे तिन्हौ जनी मिलके गयन है दलिद्दर खेदै, समझेउ? और तोहरे पचन के घर में मेहरारू बिटिया हुइहैं, पठा दिहे जाए के दलिद्दर खेद अइहैं, देरी ना करिहैं। और हाँ बाबू भैया बहिनी लोग, देखो वीडियो अच्छा लागे तो कमेंट में जरूर बताओ, लाइक सब्सक्राइब करे ना भूलेउ। का कहती है बड़की जीजी, एतना एतना हाथ जोड़ के बाबू भैया बहिनी लोगन से कहती हो, लेकिन बाबू भैया बहिनी लोग ई नाई कहती हैं कि लाओ दिमागवा लगाए कर, दिला लगाए कर वीडियोवा देखी, कम से कम एक सब्सक्राइब कइ देई। अंगूठवा दबावे में कुछ नाई जाती है, लेकिन बाबू भैया बहुत सोचते हैं कि कैसे अंगूठवा दबाई, लेकिन बाबू भैया बहुत मेहनत पड़े लागी है। एक ठो अंगूठा दबावे में कुछ नाई जाती है। और सब्सक्राइब कइ दिया कर, जौन घंटिया नाई आवत है, वका जब बजइबा तो टन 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 बाजी, बस सब्सक्राइब होइ जाई।